अगर ना खियाई ना, तो ऐसे हो जाती है भाई, ठीक है? चलो। आज भीख मांगब चाहे जे, अगर मिल गया ना भीख देहन तो आज मारत मारत भीख ले, लेकिन ऐसा भीख जरूर लेबै। आज चलत ही यार, देखी कि हम मिले, एक आध क्लाइंट मिल जाते हैं तो बढ़िया है। क्या हुआ हो? अरे यार, बुखार नहीं है ना? दिमाग खराब हो जाएगा। मैं अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी, इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं। हो? अरे बाटा, अरे निकल गया यार, तब यहाँ आवा। अरे कुछ दे दे। का कर दिया? अरे यार, तू पैसवा तो दे दे पहले। एकरे खातिर तोका बहुत मेहनत करे के पड़ी, तो पैसा मिलत है, ऐसे नहीं आवत हो। तो का मेहनत क्या करे के पड़ी? अरे चलबे, हमार बहुत काम है, खेत बाड़ी कटवही बिनवही चलती है। ना, वो सब भी नहीं करी था हम, ये सब हमका नहीं आवत जात। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, तो पहले पैसवा देबे तब रुकब कि ऐसे ना चार दुआर बे और मनई काटे चला जाए। गोबर ओबर बहाए सकत है कि नाही, तोका हम दिन भर के मजदूरी देबे। हाँ, वो तो रोज घरो बहाई थे। हाँ, तो कितना देबे? अरे तोका करना चाही। अब मान के चला यार, 50 रुपया दे दे। 50 न दे पाओ तो 20 जरूर दे दे। अब हमारा लाठी सही है, 50 मांगा, 50 ही दिहा, ऐसी कम से बात ना होई फिर। काम अच्छा चला, गोबरो बहावे पड़ी तोका, पैरो ओरा थोड़ा हमरे गोरू के चारा दे पड़ी। नहीं, फिर ढेर हो जात बा यार, इतना काम है, खाली गोबर अकेल बहवाई ले बस। तो 20 ही दे पाओ और ज्यादा ना दे तो हम ही लठिया से पेलबो करब बराबर फिर। हमका 50 चाही, काम करवा ले तो भीख दे हमका, पहले भीख दे। अच्छा चला ठीक है, कमवा कैला तो कर दे। हाँ चला। पैसवा दे भाई। हाँ चला, अब चला। अरे यार, ये का सब कहाँ रखी? अरे यहीं बहुते नहीं कहा, तू बहावा। अरे यार। अरे, अरे यार। अरे, ये कहाँ जाता है? अरे रख दे। अरे ये हमार रोजी रोटी है यार। अरे मान लीन तहार रोजी रोटी है, पैसा लेके आई नहीं तो का? हाँ, तो पैसा लेकर था भाई, तोरे यहाँ 50 कमा तो जा, औरो आगे भीख मांगब कि ना मांगब? तो फिर जा, औरो मांगी आवा जा। नहीं यार, चला। तो चला ना। यही हमार गोरुवारी अटे और मेज तोका गोबर बटोर के वह हुआं फेंके का है और उ वाली पड़िया चारा पाए बा, एका नहीं पाए बाटे, एका हौदा पानी करे का है तोका। अच्छा, एक बात बतावा। हाँ। हम मान ला गोबरवा भर देब, हाँ। हमरे ऊपर उठवाए देबे? हाँ, हाँ, इतना करे देबे, लेकिन चरवा साने पड़ी तोका। जैसे मान ला हम घरे भुसवा लेता है तो तू सान देबे? अरे यार, तोका 50 चाही कि ना, 50 लेबे कि नाही, एका बतावा बस। तो 50 में 1 रुपया तू ले ले, दुई काम तू करा दे हमारे साथे रह। चल हट, भाग, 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 हियाँ से भाग, भाग। गरमाना जिन, गरमाया जिन। यार। बातचीत डील भई है, गरमाया जिन, हटावत बाटे, चला। ठीक है। हाँ, आवा। कहाँ ले जाई? वाह, हुआ। अरे मारा भाई, सही हो गया तो हमारा धनिया हो ना। हाँ, चला जा, दिन भाग चला जाए ना। बस, अरे नहीं देख ना, ये लगे चली आवत यहाँ, बार बार समझाए तो समझ जा करा। जाते हैं। का बा, गोबर ओबर बहा ले, हाँ? गोबर बहा ली ना, पूरा लग गया, मत खेत पे चला, का बचा है? चारा साने के। और चारा बचा है? कथे डाली? वाह, हुआं देखा टप है। तोका दिखाई दी तो। हाँ, चला देखावा। यह नल है, हियाँ से पानी ले जाए का है, और यह टप है, इसे दूसरा ले जा, दोनों ना दे। ई बतावा, करवाए तो लेता, पैसवा दे देबे ना? हाँ, पैसवा तोका 50 ही चाही ना। पहले पूरा कमवा तो कइ ले हमार। ना, ना दिया पैसा, तो जितना गोबर बा हमारे हुआँ से उठवा के फिर भैंसी लगे जाके धरवाओ, तो कोई निकरवाए के हियाँ धरवाए के जान ले। अरे तोका 50 देबे, तू पहले एका कमवा हमार कइ दे ना। हम जान ला भिखारी। अरे यार, ऊपर उड़ावत हा का यार बे? हम भिखारी सिर्फ अपने शौक के लिए ही, नहीं तो हम बहुत बड़ा रईस रही। हमार खानदान अबे तू जानते हम जानते ही जिम्मेदार रहा, तू जिम्मेदार होता तो हियाँ भीख मांगे ना होते। तू तो यार आजकल करियर ई सब नया लुक आटा है, जानता है, ई सब भौकाल आटा है, ये बिना ये अच्छा, भौकालू है का तू? हाँ यार, समझता है तू जान। ले, आवा खाई ले। अगर ना खियाई ना, तो ऐसे हुरिहे दिमाग खराब हो जाएगा, मैं जात है, खाए अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। ऐसे लखो। अब खा, ठीक है? ले, हो गया सारा काम। अरे बल्टिया हुआँ रख के आ, बल्टिया हम रखे जाबे। अब का नौकर समझ ले आगा। 50 ले के आई नहीं। 50 वाला काम पूरा होइगा, बल्कि तोहरा काम वाला ही जरूरत है, ठीक है? एक काम मसला है, तुम रख दिया। नहीं तो ना दे 50 रुपये। अच्छा, रुका रहा, बैठा है। लावा, लावा, तोहर सब काम हो गया, पैसा दे आप। अरे काहे इतना गरमात हा, रुका, आराम से दे, तही पैसवा ही लेबे ना भैया। लावा साहेब, पैसवा दे द्या, हमका जाए का है। इस तरह मांगी। अच्छा, ई पैसवा करबे का तू? अरे यार, एक महीना में मैच आए बाटे, हो जाता है ड्रीम इलेवन लगाओ। बाबू हमरे कहेन कि मांगत रहे पैसा, हमका दे द्या, तो कहेन जा ससुर कहूँ भीख मांग ले, तो वह निकरा ही इतना रूल बनाए, तो का बताए नहीं रही से मनई बाटे, हमार खानदान तू का जनता नहीं। उ जौन आईपीएल वा चलता है, इंडियन प्रीमियर लीगिया। हाँ यार, वह तो वही बिना तेहतरा बनाए कि हमका पैसा नहीं देत रहा ना। अरे यार, हमहू का अपने साथे लिया चला, हमहू का करोड़पति बने का है यार। करोड़पति है ना? हाँ। तब चला हमें संगे। अब एक जना का वो बेगो बट्टा रख दा। हाँ? बोला ये सुखू के। अच्छा, तोहार कई रुपया भा? 50 ना? हाँ, 50 दा, 49 लगाओ, 1 रुपया बची, 1 रुपया तेल खरीदब, बारे में लगाओ, बैठ के एकदम हीरो बना, फिर 1 करोड़ आई ना, तो शाहरुख खान के मेहरारू से बातचीत हमार होई। अबे तू जनता नहीं हमका। अरे यार, लाई, ई 5 रुपया है, नेपालियन पैसा आटे, बडरे पे जाबे, 50 होई एक। एका हम का करी? अरे बॉर्डर पे जाबे, जब नेपाल के बॉर्डर, इंडिया के बॉर्डर डकबे, नेपाल पहुंचबे, ते पे एका भजाए लेहा, 5 के 50 होई। मैच इंडिया में लागा है कि नेपाल में लागा? अरे मैचवा तो इंडियन में चलता है, लेकिन हुआँ तू जाबे तो ई 5 के 50 हो जाए, इतने हमरे पास पैसा रहन भैया। तो एक बात बतावा। हाँ। एका का कहा दिन, आज हम का कहा दिन, हमका मैच चाल लगा एक बार। अब भाई संझा के मैच चालू है, मैच हमका आज लगा का, हम नेपाल पहुंचा परसों तो हम मैच तो खत्म हो जाए। देखा, ई बात तो करे नहीं रहा, कौन पैसा देगा, कौन नहीं। और ई पैसा की ऐसे के, चल हियाँ, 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 चल, तै चल हमें संगे भीख मांग के हमारा पूरा पैसा 50 रुपया वसूल करोगे तब तो का छोड़। ससुर इतना काम कराए गया फोकट में, पैसा जब नहीं ना तो काम काहे कराए बे? तू कहे रहा का कि हियाँ हमका चाहे जौन पैसा मिली, पैसा तो पैसा, 5 के 50 देत ही, अब कैसे? अच्छा, चला हमका हियाँ इंडियन नोट दिलवा, चला, चला काम करे, चला, हमरा संगे भीख मांगा, चला, भीख मांग के हमका पैसा दिया, चाहे जौन। ऐसे अब कहाँ भीख मांगे चला जात बाटे? तो? इस पे के यार तोहका भीख दे, लागत है भीख केहू दे? अरे हम रईस घरे के ही, हम एका तोहरे के दिया ना पहिनबै। तो भिखिया के दे? जाबा अरे हम जबरदस्ती मार के लेबा का केहू से? पहले चला इस तरह कपड़ा हम सूट और जनक सिवा के पूरा अपन टीम बना का भिखारियों का पूरा इंडिया टीम उस तरह बनावे का है। तोहरे 50 रुपया के चक्कर में हमार पूरा इंडिया भिखारी बनी। पूरा अपना देखो, एक अपना पूरा गिरोह होना चाहिए। जैसे चंबल के डाकू नहीं रहते, निकलत हिन तो जैसे भड़भड़ा के ऐसे चले ना, हाँ। वैसे अपन वैसे गिरोह होए चाहिए। 50 लोग के लिए हम सूट सिलवाए बाटे, ये 5 मिनट बैठा, तोहरे बिना सूट लेके नहीं गया, आवा फिर जल्दी से। A few moments later. अरे यार, 5 मिनट कह के सार 1 घंटा लगाए दे, सब आउबो नहीं भवा। कस यार, आ गया का? ई देखा, ई यार सूट, ई हमार कंपनी के सूट है, भिखारी नंबर 1। ये पे अपन लोग का टैग लगा रहा था। अच्छा, तब तू कतना कमा लेत है दिन भरे में? आजे नहीं कमाए पाए, वो तोहरे पगलई के वजह, नहीं तो जानता दिन भर में हम 5000 रुपया कमाई थी। अरे यार, ई बिजनेसवा तो अच्छा है, ई तो पूरा इंडिया में मांगत बा। यही बिना तोहका ई जौन टैग अपन लागा, देखा, ई जौन टैग लागा है ना, तो अच्छा, नंबर 1, भिखारी नंबर 1। हाँ, यही वजह भीख मांग, एक पहिना, पहिना, पहिना जल्दी। अबे बहुत संझा होत परे बाकी है, जल्दी पहिना, जल्दी। अरे यार। अरे एक अच्छा यार, पहिना जल्दी। अरे यार, हियाँ पब्लिक के सामने थोड़ी ना पहिना बेका हम। अच्छा, कहाँ जावे पहिने? अरे रुक जा, पहिन के आए ये। जा, जा, जल्दी आओ, जल्दी आओ। बदल लेता ही नहीं, खड़ा रहा, आया ना। जल्दी आओ, वो क्या है यार, वो आए नहीं अबे। बस यार, देखा हमरे ऊपर ड्रेसवा जमत बा। अरे यार, कसम से यार, जान ला कि अगर हम 100 कमाने ना, तो तू 600 कमाबे। अरे यार, तब तो हम ही रोज करे लागब। हाँ, तो ई जान ला, हम 5000 रोज कमाई थी और हमरे संगे संगे रहबे तो एक दिन अंबानी के रिश्तेदार बन जाबे। हम एक दिन 30,000 को फिर कमाबे यार, जो अब तू 5000 कमा हाँ, तो आवा, एका पकड़ा फिर। अरे तू एका पकड़ा, हम एका पकड़ लेते हैं। अच्छा, एका हम पकड़े? ताकि कुत्ता तोका जब काटे लागी तो हम ऐसी मारबे ना। हाँ, तो हमरे तरह से जहाँ लड़की उड़की देखा करे ना, ऐसे बाल फेर दिया करे, पता नहीं अपन लोग का लाइफ सक्सेस हो जाए तो। चला, तई मेहरारू कम लखा, ठीक है? गदेली मिली है तो नहीं के लखा, मेहरारू कम लखा। ठीक है। अब चली जाए। चलो। चलो। केहू है हो? अरे केहू बा घर में? का भा? अरे कहत है तो भीख उख द्या। अरे बहिन, एक जनक देहे लेके गएन तो। तो उन गएन तो हमका ना देबू? तोहका सबके इहे करे का है का? अरे हमका 49 चाही, तोहार घर लिखावे नहीं आए, ना तोहार खेत बाड़ी लिखावे आए। हमका लोग के सिर्फ 49 ही चाही, और कल हम करोड़पति बन जाबे। का करबा 49? अरे ड्रीम इलेवन पे टीम बनावे का है। करोड़पति बने के बा। बड़ी बेर होती है यार, अवतिन नहीं अवतिन। नहीं तो चला आऊ कौनो घर देखी। नहीं कहे तो गए कि आवत है, 2 मिनट यहीं खड़ा रहा। अरे आऊ। ला। भैया गड्डी बांध दे रहन, काजल नहीं पैसा। आया ना, ठीक है। कहते भैया गड्डी बांध दे रहन, काजल इतना देर लाग गए पैसा निकाले में। अरे अब गड्डी बांधे हो चाहे ना बांधे हो, तो कम मिल गया है, अब दोबारा जीना है। आज करोड़पति बन जा। चला, हाँ, चली जा। ले, ऐसा पकड़ा। हाँ, चला। ए, हियाँ आवा। अब का भा? कहत ही, हाँ। अगर मान ला कल के जैसे हम करोड़पति बन गए तो हमसे बियाह करबू? चला जाए, नहीं तो है बताओ तो कब कई लो बियाह, नहीं पछताबू, करोड़पति, 1 करोड़ पैसा इतना लेके होगा। हाँ, जाए, बियाह कई लो, ठीक है, हमसे दूना जना ऐसे जयमाला डाला, ठीक? चला जाए आप कहाँ के? अरे जा तो है ही ना, का हुआ, बियाह कई लो लेकिन, ठीक है, भूलू ना। ए, रुक बे यार, रुक बे। ए भाई, रुका। मोबाइल ये निकाला, ड्रीम इलेवन पे टीमिया बना ली, हियाँ कौनो नहीं गया है। अरे यार। अरे, का गिरा, पैसा गिर गया का? हाँ। हाँ, तो ला, टीम लगावा, टीम लगावा। लगावा, जल्दी लगावा, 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 जीता जाए ना। जीत जाए तो जानता है, उसी हमका बियाह करे एक बार, जौन 50 एक पहले अपन रोजी रोटी रखा, रोजी रोटी रखा। हाँ, ये पकड़ा, पकड़ा, ये कहाँ चुराए बे? अरे, हुआ ही से, यह देखा, अपन यह कोहली यहाँ, महेंद्र सिंह धोनी यहाँ, सचिन तेंदुलकर है, नहीं तो ड्रीम इलेवन पे हमका करोड़पति बने के बा। तो एक दूसरे किया जाता है, चोरी सीख गया का तू? अरे कुछ तो करेंगे पड़ी ना। हाँ, तो ये चोरी करा, लगावा, जल्दी लगावा, लगावा, टीम लगावा, और का कहते, 1 करोड़, करोड़पति बनी तो कहा था कि एका चुनी, विराट कोहली के चुन ले ना, कप्तान बना ली। अब हम का जानी, हम तो बाबू ऐसे सुने जात रहे, कहने 1 करोड़ जीत जाबा, तो तू अपने हिसाब से लगाई दे, और हम देखा। चलता ही अब जीत जाओ जाए, ठीक है? हाँ, ठीक है, विराट कोहली कप्तान बनाई देते ही। हाँ, अब बनावा, अब 1 करोड़ आई तो फिर अगला पार्ट बनी, ठीक है? हाँ। हाँ, चला। देखा टीमिया ठीक ये है, टीमिया ठीक ये है। सब बढ़िया से ऐसे लगाई दे, 1 करोड़ आ जाए चाहे बस, ठीक है? मालिक आज करोड़पति बन जाई। हाँ, ना बने तो फिर मुसीबत हुआ है। चला, अब लग गा है ना? हाँ, लग गो। कितनी देर में पता चली जीत जाबे? अरे, अबहिन संझवा 11 बजे क्लियर हो जाई यार, करोड़पति बन जाबे। अब चला, 11 बज के 2 मिनट में जशन होई। चला, अब 11 बजे पैसा आई, गिना जाए, बैंक से चला जाए, गड्डी ले ले आवा जाए, ठीक है? A few moments later. अरे का भैया, का भा? 11 बज गया, का भा, जीते 1 करोड़? अरे यार, का बताई यार। का करे यार भैया, तनी से चूक गए। ई का है कि का, तुहिन तो कहे रहा कि का कहे, 49 रुपया लेके आवा, 1 करोड़ लेके जाई, तनिक चूके वाला का है? यार भैया, हमहू के नहीं पता रहन यार। अबे यार, हल्का से मिस्टेक हो गया यार, तनी के नहीं। भैया हो, ये ड्रीम इलेवन के चक्कर में कबो ना पड़ा। हेलो गाइस, गाइस, अगर आप लोग को वीडियो पसंद आया हो तो I hope like कीजिए, शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब करिए। और भी हमारा वीडियो बना है, आप लोग चैनल को लाइक करिए, सब्सक्राइब करिए, लोगों में फैला दीजिए।